पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। साइकिल चलावे वाला आदमी राष्ट्र केरे विकास मइहाँ बहुत बड़ा बाधक है। जौन आदमी साइकिल ते चलत है, उइका राष्ट्र केरे विकास मइहाँ कोई योगदान नहीं है, समझो। या बात बहुत हंसे वाली है, कहत हो, "यो का बता रहे हो?" तो हम समझाए आपके, समझो। जौन आदमी साइकिल चलाई, तो वो कभो कार तो खरीदी नहीं। जब वो कार नहीं खरीदी, तो वो लोन नहीं ली। जब वो लोन नहीं ली, तो बैंकन किस्तें नहीं देक परिहैं। और फिर जब वो किस्तें नहीं दी, जब गाड़ी नहीं खरीदी, तो उइका बीमा नहीं करवाई। तो जब उइके तेरी गाड़ी नहीं होई, तो पेट्रोलो नहीं डरवाई। फिर गाड़ी पार्क करे के यार पैसो नहीं दी, गाड़ी सर्विसिंग के यार उइके तेरी खर्चो नहीं होई, तो कोई पार्ट उइका खरीदे के नहीं है। पुलिस के यहाँ समझो डोनेशन नहीं देक परी उइका चालान के यार बेर बेर। और वो गाड़ी चलाई नहीं तो रोड पर कोई जरूरते नहीं, तो वो जीडीपी मइहाँ कोई योगदान नहीं करी। जब वो गाड़ी चलाई नहीं तो वो स्वस्थ रही, उइके मोटापा नहीं बढ़ी। जब उइके मोटापा नहीं बढ़ी तो उइका कोई बीमारी नहीं हुइहै, और जब बीमारी नहीं हुइहै तो वो कोई डॉक्टर तीर नहीं जाई, कोई अस्पताल नहीं जाई, तो दवा की बिक्री पर भैया रोक होइ जाई, तो कोई प्रकार के डॉक्टरों का सब काम खत्म होइ जाई। तो भैया, एक साइकिल तेने चले वाला आदमी सरकार केरे जीडीपी मइहाँ, देश केरे जीडीपी मइहाँ कोई योगदान नहीं करती। वो देश के समझो चौपटे करती। और वह केरे दूसरी तरफ एक फास्ट फूड खाए वाला, गाड़ी तेने चलाए वाला आदमी, फास्ट फूड खाए वाला आदमी 30-40 दुकानें फास्ट फूड केरी जान लो बनवाए दी, नौकरी लोगन मिली। फिर जब वो फास्ट फूड खाई तो बीमार होई, उइका हार्ट के परेशानी होई तो हार्ट के अस्पताल चलिहैं, हार्ट के डॉक्टरन के यहाँ काम मिली। फास्ट फूड खाई तो उइके दांत खराब होइहैं तो दांतन के डॉक्टरन के यहाँ काम मिली। फिर वो दवा खाई तो मेडिकल स्टोर चलिहैं। तो ई प्रकार जौन यू आराम वाला आदमी है, गाड़ी मोटर चलाए वाला आदमी है, और दारू पिए वाला आदमी है, गाड़ी मोटर पैसा होई तो दारूओ पी, तो वो अर्थव्यवस्था मइहाँ पूरा योगदान कर रहा है। तो साइकिल चलावे वाला तो समझो अर्थव्यवस्था मइहाँ कुछ योगदान नहीं कर पा रहा, लेकिन इते ज़्यादा घातक आदमी है जौन पैदल चल रहा है, वो तो साइकिलो नहीं खरीदी। जब साइकिलो नहीं खरीदी तो चल लो कुछ नहीं करी, पैदल चली, न वो बीमार पड़ी, न उइका साइकिल लेना, तो अर्थव्यवस्था में उइका कोई योगदान ही नहीं करना। तो भैया, सबको अर्थव्यवस्था में थोड़ा बहुत योगदान करो।